आज तो देखब भैया, भैयो नाहीं पता नहीं कहाँ गए हैं। एक से एक चीज आज देखब, क्रोम रोम पर सर्च वर्च कई के। आवाज पहले कम कइ लियो दियो। वाह, क्या सीन है भैया। मोबाइल। ई का सारी देखत ही तेरे? वीडियो। ई सार कौन वीडियो देखत ही कि आवाज में ना आवत है? हमारे तो काहे लात मार दी जुरते रे। तब वो ऐसे वीडियो रहा था कि आवाज कम कइ के देख। खड़ा हो सारे, खड़ा हो ने मार गिर जब पढ़े कहने गई। ना, हम न पढ़े वढ़े ना जब हुआ मारत है। तो कौने स्कूल में बिना मारे पढ़ात बाटे रे? बहुत स्कूल रहा था। यार लोग जब हम सब छोट छोट हैं, तोहरे इतना उम्र के ना, तब पढ़ाई जा रहा, तब रोज के रोज मुर्गा बनावा जा रहा। तो हमरे स्कूल में तो ना बनावत है, खाए ना पाई कही हो। अरे मतलब गुरुजी हमरे सबका मुर्गा बनावत रहे। अच्छा। खाए वाला मुर्गा ना है, जैसे नाई काम कइ के जावा जा रहा, नाई लिख पावा जा रहा, कोनो गिनती ना याद कइ के जावा जा रहा, तब गुरुजी मार के मुर्गा बनाई दे रहे। और सार लोग तो सबके अंगुरी लगाई दे, स्कूल में जा पाओ। अंगुरी हुआ पटक पटक के मारिन है। अब तू का हम कान में बगा उठाई लो, चला जाओ पढ़ाई। हम ना जाबो अब। हाँ, हुआ। तब तू करबो का आखिर में? हम खाली यहीं से वीडियो इधर उधर देखब। सार तू का मोबाइल लेके दिहन ना कि उसे पढ़ाओ लिखो, कोनो ज्ञान के बात सोचो सिखाओ, और तू अम्मा वीडियो बैठ के देखत हो। तो ज्ञाने वाला बात तो देखा रहनो, बहुत कामे आई आगे चल के हमें। कौने साइट पर देखत रहे? क्रोम पर। क्रोम पर ज्ञान के बात मिलत बाटे? हरामी साले नाक कटाई दियत हई। जय स्कूल में नाव लिखवान, जय स्कूल में सार, तबकी लिखवान तो गवा हुआ मैडम का लव लेटर दे दीस, एक स्कूल में लिखवान तो गवा लड़की का हाथ पकड़ के चुम्मा ले ली सार। तब का करी हुआ, नीक नीक कुल रहत हिन जब। पटकब छितरा, चल बैग उठाओ, चल, चल। हम ना। अरे लिख ले सारे, बप्पा कह गिरे तोका इंजीनियर बनावे के यहाँ। तो तू के झांट उखाड़ लिहो? बाप, हम ना सार पढ़ पाए तो कम से कम तुहका तो पढ़ाई दी। हम ना जानी तो, हम ना जा पढ़े ओढ़े भैया। मतलब तू ना पढ़बो अब? नाही, हम ना। तहार नाव लिखोइबे, तू का जाए परी पढ़े, ऐसा लड़के स्कूल का भेजो है मास्टर साहब ने कि तू का टांग के लेके जाए स्कूल में। उखाड़ ले हैं। उखाड़ ले हैं, जौने स्कूल में तहार नाव लिखोए ना, तू रोज सार बनका सोबो, वहीं से तू आवे न पाइबो घरे। अब मुँह मोत मारब जे करे, परस्पर और अरे चला, बड़ी नानी बना थी, मुँह मोत मरी है। ऐसा ऐसा मास्टर है, मरी है, तो मुँह तो मरबो छल्ले देनी हुआ स्कूल में यहाँ। हरामी सालिन के। चलते पढ़े ने, चल ईटा ढोवा का। कावा नहीं ईटा? हुआ जन गांजा है दुनिया भर मोहरा किनरवा का टार के ओका खड़ंजा लगा के मोहरा पे यहाँ। तू का करत हो? वाह। अरे जब पढ़ाऊ ना के हुआ तो चलो कमाओ तो करवाई लो घर के, काल से सुबेरे तू का पढ़ाई जाए के है। तो जाओ तू करो, हम वीडियो देखी थे जानकारी वाला बात, वही हम ना जाते। मोबाइल दो। क्या से मोबाइल? तो आपकी रिचार्ज खत्म हो तो भराई भी ना भैया, पहले बताई दी बात है। हाँ, वो हम देख लेब, रहा दियो, कोनो मेर व्यवस्था कर लेबे। व्यवस्था कर ले सार, चाय पिए को तो हमरे पैंट में के पैसा चोराई लेके जाते, व्यवस्था कर ले। नानी बने थी बड़की आई। सारे जब तोका पढ़े लिखे नहीं रहे तो का करे उतना रुपया किताब खरीदवाई दी रे? 4000 के खाली खरीदे उतना रुपया होई का? 4000 फोकट में आवत है। अब कमाओ तो पता चले 4000 कितना मेहनत लागत है कमाई में। तब जाओ तो पढ़ते हो ना अपने लड़के सार नाव लिखवा लिस कर रखे। अरे भैया लिखवा दे ना, हम जा पढ़े। सार नाव लिखवा लिस, फीस जमा करवा दे 6 महीने का, सार पढ़े ही नहीं जात बाटे। तो हमार जौन मकसद पूरा रहा, हम पूरा कर लेन दो स्कूल में। अब किताब तीसरे स्कूल में लिखोइबे ना, कोनो बढ़िया स्कूल हेरित बाटे, जाई त पता लगइबे, अगर मिल गए वो स्कूल में तहार नाव लिखोए, तो देखे तो तू कैसे पढ़े नहीं जात हो। तहार तो हम खटिया खड़ा कर जब सार हरामी नहीं के। उखाड़ लेबो। अरे मास्टर साहब, जय राम। जय राम, जय राम, ब्लड प्रेशर भाई, और का हाल? अरे हाल का बताई भैया, हमार तो जू के नरक होइ गए हो। का भो? का बताई, ना पूछो तब भाई ठीक है यार। नहीं बताओ, जो कोनो परेशानी हो यार तो हमसे बताओ ना। परेशानी है कि एक ठो हमरे छोट भाई है, गोबरा नाव है। जनता हुआ छोट का रहा, जब आओ तो और रहे भरा हमरे। ओ का तो जनता है ना। अरे सार इतना कचवाई दी थे मास्टर साहब कि का बताई हम। अरे तो भवा काव काव कचुआवत है भाई? चार स्कूले में नाव लिखवाइस रुए गाई के। हाँ। सार बहुत लत्ते मुक्के जात है, तो एक महीना जाई बस, ओकरे बाद में कौनो न कौनो बदतमीजी कह के बस स्कूल छोड़ देत है। ये मेर लड़कन के सारन के गलत संगत पर जात है, तब ये मेर हुआ थे। अब बताओ, गुटखा नाई खात रहा। हाँ। कि सार अब की वो स्कूल में नाव लिखवान गुटखा खाए लाग। हाँ। कर परसों पैंट में ओकर टांगा रहा खुटिया पर झारेन, चार कमला पसंद, दुई ठो विमल, एक बंडल बीड़ी निकसा, बताओ। तब तो यार बहुत बर्बाद होइ गए भाई। अब हम सोची तो का कौनो ऐसन स्कूल में नाव लिखवाई कि जौन सार आवे न पावे घरे। अरे यार, तब तो हमरे में लिखवाओ ना। खोल ले स्कूलवा का? खोलेन तो अबही मेंटेन बाकी है, लेकिन चालू कर दिहन है, एडमिशन एकदम चालू है। हम कही थे मास्टर साहब, ओका कौनो मेर के सारे पढ़ाई लिखाई, कौनो कौनो मेर का? हाँ। एक चक्कर तू हमरे हियाँ लेके चलाओ ना। हाँ। उनके तो हम हुरमतिया उतार लेब, गोड़वा तो तूर दिया उनके। हम तो कहते मार दो, गोड़वा टूट जाए, स्कूल में रहे सार भी पढ़े खाए खाली बस। गोड़ ना हमरे तूरी थे यार। हाँ। हम दो ठो लड़के रखे हैं स्पेशल। अच्छा। हाँ, इसे देवलिया में दताई के हाँ, हाँ। और टेंगवा धई के चीरत थे। अच्छा, हाँ, हाँ, जो देख करटवा सिखावत में फारत थे टेंगिया। हाँ, और सीधी बात रहत है, काल गलती करबो तो आज फिर चीरा जाई। अरे, तब तो ई सजा बहुत बढ़िया है। अब एक चक्कर जुरते ही चीर दीत है। हाँ। हाँ, देर नाहीं लागत, तुरंत। तो बहुत कठिन। अच्छे अच्छे हरामी से हरामी लड़के हाँ, हाँ। सुधार दिहन है हम। अब तो आपन खोल लिहन, पहले अलगे पढ़ावत रहन, वहू सुधार दिहन। तो मास्टर साहब, कौनो मेर के ओका सारे कि एक साल कौनो मेर के लत्ते मुत्ते पढ़ाई देते तो ओका भेज देते हम अबकी हुआँ इलाहाबाद, लेकिन सारे हुआँ सोची तो जाए तो हुआँ कोचिंग में जाए। 12 तक हम ही पढ़ाई दी ना, तब सुधार दे तो ऑटोमेटिक सही हो जाई। अब बताओ कि नौवीं में है ये सार, जब पढ़ाई नहीं आता तो हाई स्कूल का पेपरवा कैसे दे? अब कौन मेर दे भाई, फेल हो जाई है। दो जगह कोचिंग करा रहे हैं, बताओ गए कोचिंगिया में है ना, जोन मास्टर पढ़ावा ना रहे, उन्हीं बिटिया के साथ लव लेटर लिख के दे दी। अब हमें लेके वरहन दीन, फोन कहिन कि भैया काल से कह दो हमरे कोचिंग में ना। हमरे स्कूल में पहली बार लड़की हइये नाही। बस, बस, मेन चीज सारे के लड़की के जर बाटा, अगर जोन स्कूल में लड़की नहीं तो पढ़ी सार। अब ये कुल हम जब जान पाई थे ना, तो पाथी थे। हमरे में चक्कर लिखाई देबो, कहूँ रस्ता पैड़े में अगर कहूँ गुटखा खरीदत मिल गए, तो वहीं मारे लागब चौराहवा। अरे मास्टर साहब, यही मेर का मास्टर अगर इस दुनिया में हुए ना, तो हर लड़के कामयाब हो जाए। तो हम यही मेर का जिम्मेदारी लेते, जो चक्कर लिखाई देव ना, वो जान लो बस हमरे अंडर में को, तू कुछ दिखाई के ना है तू है। बस, बस पैसा चाहे जितना लाग जाए, महीना का कितना लागत है तोरे फीसिया? कुछो ना है, 150 रुपया महीना। तो बड़ा सस्ता है हो। ना तो हम सस्ता, हम गरीब लोग का पढ़ाई थे, जोन बिगड़ायल सारे हरामी, जोन क्रोम रोम पर कुल देखत वखत है आजकल। अरे बस वही तो देखा था सार, चिल्लाए के वीवो का मोबाइल ले लिस, कहीं दे दियो, मैं यूट्यूब पर देख देख के पढ़बे हम ना। तो तू खुदे लड़ पकड़ रहा हो, तुम्हें कौन जरूरी रहा देखो का? सादा मोबाइल दियो ना। अरे बाबू, कुल उनकर दोस्तवे लिहा रहे, तो हमसे कहे लग ना देबो तो पढ़े नहीं जाते मोबाइल। ना भैया, हमरे स्कूल में मोबाइल तो कौनो अलाउ हइये ना। मोबाइल स्कूल में मतलब ना, ना लावे, ओका पहले बताई दियो भैया। नहीं, नहीं, बताई दे, दिक्कत ना है तो कहिया लेके आई एडमिशन करवा? कल यहाँ लेके आओ ना। तब ठीक है, कल यहाँ लेके आवे, चली थे मास्टर साहब ना। ओका सारे काम कौनो मेर के समझा बुझाई लेके आवे, बस लेके आवे, बस नौवा लिख के बस वहीं रोक लियो सारे। तो 150 रुपया और लागी, कहा वहीं हॉस्टल में हम कह दी सार, वहीं रह नहीं, जब नौवा लिखवाई देबे ना, 3-5 करें तो कमरों में ले जाके बगले वहीं 2-4-5 जड़ दो, बस उधर दी। चलो ठीक है, ठोक देबो। ठीक, ठीक है मास्टर साहब। गोबरा, ए गोबरा। सार घर में तहार नार व्यवहार गाड़ा था, हरदम हम घुसरा रहा था। पढ़ाई करी थे वैज्ञानिक के, फालतू ना बोले, देखो बम बनाए थे, दाग दिए भाई। गड़िया फाट जाए कहूँ दगुआ गवा तो। अरे सार बम बम न बनाओ, आतंकवादी में घोषित हो जाबो तू बिना परमिशन के। सार जोन करेंगे ना, का करता बम सार बनावत है। तब ये वहाँ कुल में ज्यादा ना होई, तो है का पता लाड़ मुरी। हाँ तो सार और बनाओ, ले जाके चार महीने के सामने बताओ कि हम बम बनाए थे, बस सुबह बंद रहो वहाँ जेल में यहाँ। बात बता यार, हम फालतू टाइम ना तू अपन सर्टिफिकेटिया को ले लियो, आधार कार्ड और जन्म प्रमाण पत्र, चलो तोहार नाव लिखवा के दूसरे स्कूल में यहाँ। जाए हम सोवे। सुना तो बताई सो इसिया, इसिया। चलो तोहार नाव लिखवा दे, काल से तुका परमानेंट रोज स्कूल में पढ़े जाए के बाटे। कौने स्कूल में? बिलान दास एक ठो स्कूल खोले, हमरे दोस्त हो, याद है बिलान दास का जानत हो? वह छोट करे हो जब और कुरकुरे उरकुरे दे रहे, खवावर रहे, खिलावर रहे। चिंगड़ा के दोनों मुँह है। अरे सार, तोहार गुरुजी हुआ है, प्रिंसिपल हुआ, प्रबंधक है स्कूल के। तो का अब बताओ, जैसे वहाँ जैसे उनके स्कूल में तू मारा जाबो। जैसे उनके स्कूल में मन कहे पढ़ो, मन कहे घूमो टहरो, गार्डन में बैठा रहो, कुछ करो, अपने टाइम के हिसाब से करो। हाँ। छात्र लोग के ऊपर कोनो डिपेंड रहत है कि नहीं, तू पढ़बे करो, घंटा चालू तो पढ़बे करो। हाँ। अपने मर्जी से पढ़ो। हाँ। हाँ, जैसे डिग्री कॉलेज वाला जमा हुआ था। और जैसे लड़के लड़की कुल? नहीं बे, स्कूल में लड़की बिल्कुल नहीं, नहीं। लड़ावा तब ना जा, हम ना वाली को। तो सर पढ़े जात हो, तुम्हें लौंडियाबाजी करे जात, मैं मार भी दो रोज में चबत जाबो बद्द से नहीं। हम ना तो दूसरे स्कूल में हमार नाव लिखो, हम वहाँ कहे जाई यार। सार जोने स्कूल में लड़की रहत, वहाँ लड़कन के ध्यान भटक जात है। तो हमें भटकवही है। पढ़ाई ना है तू का? पढ़ाई ना है? चलबे कि ना है का बताओ ते? हैं? चलबे कि ना है का बताओ? चलब, चलब। तो चल सारी किताब उताब लेके आओ। किताबिया तो सार भाई दुकान नम कहूँ हेरवाई दियो। अब बहुत चले नवा खरीदी। दूसर स्कूल में दूसर किताब लागत है कि? नवई की किताब दसई के कई रहत कुल स्कूल में यहाँ। तो फार्म डलवा दो नवई के। अरे कमन जरूरी है भाई, तू का हम सार हमें पढ़े को ना तो हम खाली पढ़बे करिए, कोनो काम कर, पढ़े इतना मजा कौन चीज में भाई। आज ना पढ़बो काल पछताबो भाई, पहले बता दी थे हम। फैजाबाद हमें भेज दो, काम करो वहीं। ना, ये हाई स्कूल में पास कर लो इंटर, तब ओकरे बाद में बाहर भेजबे। जब तू दिखाई देबो कि हम कितना नंबर लेके आए हैं, तब। बा, वहाँ नंबर का आवाज। आओ, चलो, दरवाजा बंद कर दो, आओ, चलो, नौवा लिखवाई दी, चलो। रहाई दो। अब क्यों हल जाए घर में तब? नहीं, वो कह रहा है दो पे। वैसे हलिया तो ऐसे तक गई है तमाम सिस्टम अंदर और आओ, आओ, भाग्य बाबू। तीन एडमिशन आज बहुत, तब से क्यों आवा ना है, पता नहीं। मंदी चलत है तो हमरे कॉलेज में। ला, तब तक रजिस्टर चढ़ाई ली। नमस्ते गुरुजी। नमस्ते, नमस्ते। अरे बिलट परिया, कहाँ? ई का रे, गुरुजी का काहे मार दी रे? मासा बैठा रहा भाई। अरे यार, तो हमें बताई दे चाहिए यार, ये कौन आदत हो भाई? यार, बड़ा हरामी है, ससुर नहीं कहे। जात जाना रहता जहाँ सार रहत है। नमस्ते, नमस्ते जी, नमस्ते। बदतमीज कहूँ का है। नालायक हरामखोर साला। बताएन गुरुजी, हाथ भर सार चपराहा बाटे, ऐसे जौन स्कूल में, जौन स्कूल में सार। सारा चपराहीगिरी इनके निकाल लिया अब हम। हरामी साले नहीं के, घर द्वार सार हरदम बनाए रहत हैं आपन। अब चुप रहा, जब मार सार है तब का यार हो? नियम कानून बताई दीत है, वो हिसाब से रहाई परी। तो बताई दो हिला के गुरुजी। पहला नंबर तो हमरे कॉलेज में यहाँ भैया मोबाइल तो लइके अइबो तो यह नियर मारब ना कि एकदम तू गूगल कंपनी बन जाबो। और? और लौंडियागिरी से बिल्कुल दूर रहो। अरे गुरुजी, अब तोरे स्कूल में लौंडिया है ये नहीं, तब कौन दिक्कत है? वो बात ना, ई सब बहरेव का हम बताइत है। हमार का मतलब ई है चक्कर, जब हमरे में लिखाई दे हैं नमवा भैया। तो बकचोदी तो पियलो ना, तो ए! स्कूल का मालिक हो खाली। हट साले हरामी। इनका यही मेरे स्कूल ना, इनका स्कूल से लेकर घर तक जिम्मेदारी है। हमारी तक है कि जैसे लिखाई दिहो। हाँ। कहूँ रस्ता पैड़े में चाहे तवार रही छुट्टी, हाँ। वही दिन कहूँ गुटखा खात, पान खात देख लिए तो वही चौराहा 20 जूता मारब। और गुरुजी जैसे घरे रहा इनके लेटरिन लाग गया तब वो आपसे फोन करके पूछ के तब भाई जा सकते हैं। बिल्कुल। ये कौन यार? ये इतना ही पूछो, ये नियम है भैया। हाँ। अगर तुका पेशाब करे जाए तो फोन, "सर जी टॉयलेट चला जी", तब ये जब होत कहे, हाँ, जाओ, तब जाए भाई वो। जब हम कहा तब वो कहना है, "भाई काम आपन पूरा करो", तो रुकता ही जाए परी। जैसे नानी वानी घरे जाए तो छिनरी कैसे की? नानी घरे कैसे साले जाबो तू? पढ़े के उमर है, नानी घरे देंगे सार। अरे नानी मरी ही, गुरुजी झूठ बोला था साहब। चूतिया तो साले। मामा तो है यार। वाह। अरे तो मामा होए, मामी होए, ई कुल देखबो, ई मेला ठेला, ई कुल ना हम देखे दिया भाई। तो भाई तू स्कूल के हो कि यार हग्गे मुते वो सब जिम्मेदारी? पूरा। पूरा जिंदगिया भर जब तक इनके स्कूल में पढ़बो, जब तक इनके जिम्मेदारी रहे, बिना पूछे तू साथ पेशाब करे ना, ये सब बस समझ। अबहीं तू बरही तक, जब तक पढ़बो हमरे हम। हाँ। जब तक फुल हमारी जिम्मेदारी है एकदम। एकर मतलब तो जो रासा यहाँ तक कि तू खाना अपने मन से ना खा सकत हो, ये जो बताए वो है खाए। ना, हाँ। जैसे बाई चांस हम हगासा हन खुद हाँ, हाँ। और कहूँ फोन करे लगी, उठेबे न कर तो पेंटिया में हग मार। हाँ, हाँ, हग मारो, लेकिन जब तक बताइब ना, ये सब है। वाह यार, ये कौन नियम हो भाई? अच्छा गुरुजी, देर ना करो, नमवा लिखो। हाँ, नाम इनका बताओ और पूरा एड्रेस पता। हाँ। हाँ। ठीक है। अरे नियमवा कुछ बदलाओ। चुप सारे। सार बदलब सार, दुनिया बदल जाए, सूरज बदल जाए, नियम ना बदली। यही मेरे स्कूल चलत है, जब नियम सख्त रहा था तब। यार खंडहर का स्कूल है। भाई मेंटेनेंस करवाई। सार डेंटिंग पेंटिंग पीछे चालू हो जाए, देख लो पहले। ब्लड प्रेशर भाई, हाँ? नाम बताओ। पता ना। अरे यार, ये कौन बदतमीजी करत हो कि पता ना है? अब बकचोदी रहा पेलो मास्टर जी, बस गुस्सा लागत है तोहरे ऊपर, झाड़ सुलगा है तो बहने से। अब भाई भर यार, इन्हें हम जाना रहा, तू हूँ यार बदतमीजी करत। तो हम कौन बदतमीजी करते भाई? नाम बताओ ना। पता नहीं। फिर यार तू कहा था यार, पूछी था तो बताई। ए भैया, चलो यार, लड़पक्कड़ मास्टर। हट साले। तो तू कल तो ये का तो पता ना, जब बताइबो ना तो हम कैसे लिख दिया? अरे गुरुजी, ओकर नमो है पता नहीं। हाँ, तो यस कहा ना, लेकिन बहुत अजीब नाम है भाई, ये कौन नाम होता है? घरा गोबरा गोबरा कहा थे और आधार कार्ड में पता नहीं है। नाम? पता नहीं। पता नहीं। मंत्र ना हो यहाँ। पिता का नाम? पिता का नहीं, नहीं बताई। अब फिर यार का तो ना बताइबो, बताइबो ना तो कैसे लिखा भाई? अरे गुरुजी, नाई बताइब। अरे बताओ यार, तू यार ब्लड अरे भैया, पर मुँह मुँह मा गुस्सा लागत जात है, उल्टा सीधा ना सुनो मास्टर जी, बस। तो काहे ना बताइबो? गुरुजी का काहे मुँह मुँह कहा थी रे? सुनो हमार बतिया, जब तक बाप का नाम ना बताइबो, जब तक नाई लिख। अरे गुरुजी, करे बप्पा का नमो है, नाई बताइब। अच्छा, नमवा, अरे यार, तोर सब अजीब अजीब नाम धरे हो यार। दादा रखवाए गए रहे ना। नाई बताइब। तो मतलब नाई बताइब वर्मा? हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। पता बताओ भाई। कत का है गुरुजी? गाँव का है? हाँ। हम काहे बताई? अरे यार, तब क्या बताई? दूसर के बारे बताई का? अरे मतलब लिखो, हम काहे बताई? फिर यार, तू मोहम्मद जब अरे गुरुजी, अगर तू सनक गए हो का? हाँ। हमरे गौवा का नमो है, हम काहे बताई? अजीब अजीब नाम यार। हम काहे? काहे बताई? हाँ। तो गुरुजी, फीस उस यही लागे जमा कर दी कि मतलब हाँ। महीना महीना में जमा? हाँ? नहीं, फीस जैसे आपस के आदमी हो, तहार इच्छा, यही लागे दे दियो, चाहे हम तो अगले कह दे, महीना। एक सलिया का पूरा जमा कर लियो, क्योंकि हमरे कब्बो कब्बो पैसा ना रहता कि ना गोबरा। तो ना रही तब्बो हम, मतलब, धार्मिक चीज, हम सामाजिक काम करी थे, ना रही तब्बो लड़का के पढ़ाई लिखाई हम होशियार बनाई दिया। अच्छा, अच्छा, तब ठीक है, ठीक है गुरुजी। और कुछ लिखा है गुरुजी? जिला उला? हाँ, अगर जिला, तो जिलवा तो यार लिखा ही परी भाई। हाँ। जिला का नाम? चुप रहो। फिर यार चुप रहा तो कैसे लिख जाए यार, तू काहे डांटत है हम यार? अरे कहाँ डांटे ने भाई, लिखो ना। तो चुप रहा काहे कहा तू हमसे? फिर वह बकचोदी करत है यार, ये गुरुजी लागत है सनक तो के। जिलवा का नौवा बताओ, तब तू कहा तो चुप रहा हो। अच्छा लिखो। का लिखी? का लिखी? जब चुप रहो। अरे यार, तो कौन मिल चुप रहा तब? अब हम मार बैठे भैया को। ये तो सर जी पहले से खोपड़ी खराब किया, तो गुरुजी हमरे गाँव, जिलवा का नौवा है, चुप रहो। अच्छा, चुप रहो, हाँ। वाह, प्रिंसिपल बना घूमत है, उखाड़ झांट अरे ना। नहीं, नहीं, समझ नहीं पावत हम गुरुजी। यही मेर के केउ समझ पाई साले, अजीब अजीब नाम। गुरुजी के स्कूल में है ना, अगर लड़की छेड़ पकड़ेगा तो डायरेक्ट फांसी की सजा है, पूछो चाहे। बिल्कुल, यही एक ठो पेड़ है, वहीं लटकाए। उनके फांसी के सजा में आखिरी इच्छा नाहीं होती कि पूर करी। कुछ ना, आखिरी इच्छा ना है। हम जुरतिन ना, वो ना है। अरे गुरुजी, जल्लाद तुहीं बनत हो ना? जल्लाद हम ना बने, दो ठो जल्लाद रखे हैं स्पेशल। अच्छा गुरुजी, तो हम चलित बाटे। अब इनका आजिन से स्कूल में भेज दो, आज क्लास चालू है। वो आजिन से ना, आजिन से इन्हें सुधार दी थे, कहा तो वो जौन बताना को कह दी। हाँ, हाँ, कह दी हो, डराओ ना गुरु। चाहे तू यहीं रहो, हाँ। हम थोड़े के इन्हें निकाल लाई, ले जाई, और नहीं जाओ। नहीं, हम जाई थे ना तो शर्माए हमरे समनवा। चलो ठीक है, हाँ, जाओ। हम जाई थे, समझाई दो। चलो बेटा। से आवे थे ना। आओ, चलिए बेटा। कहाँ? रूम के अंदर। ये का करे? आओ। चूतिया, नसिया उतर गए। बैठो। इतना हरामी साला हम कहूँ देखबे ना कियन, बहुत आए गए लड़के सारे, लेकिन ई सार बहुत बदतमीज हरामी। एकरे भाई लगे फोन लगाई। हेलो, हे ब्लड प्रेशर, एक काम करो ना, आओ अपने भाई का लेके जाओ स्कूल से। नाही, नाही, वोका हम साले का ना पढ़ाई पाई। बा, बहुत बदतमीज है। तू आओ यार स्कूल में तब बताई। हाँ, आओ। हरामी साले, बेइज्जत कइ दिहिन हम्मै। अरे गुरुजी, काहे इतना जल्दी बुला लियो फोन उनकर मान? अरे यार, का बताई यार, दिमाग खराब। तार भाई हुए साला कि एकदम हरम्पन करत है यार। मने का कह दिस, पहाड़ ढकेल दिस कि स्कूल का दवाल गिराई दिस? अरे यार, हम पढ़ावत रहेन। हाँ? अब मोबाइल ऐसे धई के चला गए। हाँ, हाँ। वो साला इतना हरामी, कहे ना मोबाइल लेके ना, वो कच्छो में अपन मोबाइल धरे रहा। हमरे महिकी, हमरे मेहरारू नंबर मिलाई के, हाँ। एकदम पूरो पार 36 चक्कर सार किहिस। 12 तिया 36, 1 घंटा तीन चक्कर किहिस साला। अरे सार इतना हरामी, मने अपने मास्टर साहब के मेहरारू का फोन मिलाए के। हाँ यार, मिलाए के यार, कुल अंचक पंचा बतवाए कि जौन है ये पढ़ावत है, यस करत है, तू हमसे बतवाओ, ये कुल मेर के बात करिस भाई। ये सार के तो नरक किया है। अच्छा गुरुजी, एक का लड़का रहा, माफ कर दियो। लड़वा माफ कर दिया भाई, मारे सार का यहीं अधमरा बना के भेज देन गए। मने मार दियो का? जान से नाहीं मारे, लेकिन जौन मेर बल भर मार देने ना कि अब वो सात पुश्त ना भुलइहैं वो। हम तो कहीं जान से मार दो। अच्छा गुरुजी, ओकरे चलते हम माफी, सार 15 स्कूल में ना लिखवा चुके ना, अब तो हमें लागत है वो नाहीं पढ़ी। वो नाहीं पढ़ी साला, वो अगर सारे के एकरे माथे पे नाहीं लिखा है पढ़ाई लिखाई। बहुत बदतमीज है यार, यही मेर। आज से हाँ। हम हजारों लड़कन का पढ़ाएं, लेकिन इतना हरामी सार कहूँ नाहीं मिला कहूँ। अरे सही, सही, बहुत हरामी है ये। अगर कहूँ नेवता करे भेज दियो, तो वही तो सार लड़के अपन कह के चला आवत है। उ सार नंबर दे के वहू आवत होई। का बताई यार, जब यही नेवता करे यार, ओका सारे ओका सारे का करो? हाँ। एक ठो हर मंगाई लियो, ओका नाद के सारे खेत जोतो से बस। बस वह करबे करब गुरुजी, अब तू बैठो शांत। अब हाँ। उनका घर आ जाए, तब देखो उनका मार मार के तहिया गुड़िया कह देता हाँ। सारे के हम। हरामी सारे। हरामी साले।